जय हो काली माई, आज जवन धन लूटब, आधा धन तोहे चढ़ाई। हाँ सरदार, अब चला। चल बिजलिया, हल्ला बोल। हल्ला। अरे बिजलिया, हम तो कही काफी गाँव वालों को सचेत कर, राम खिलावन डाकू आइ गए हैं। ठीक हो सरदार। सुना सुना गाँव वाले, तोहरे गाँव राम खिलावन डाकू घुसि आए बाटे। तोहरे लोगन के पास जवन गहना गुरिया है, कुल लाइ सामने दे जा। आज राम खिलावन डाकू के मिजाज बढ़िया बाटे, यही खातिर खून खराबा ना चाहत है। बिजलिया बुलाओ। घरे में से बाहरे निकरा, तोहरे दुआरे तोहरे रिश्तेदार आयल बाटेन। सरदार, केउ निकरते न बा हो। ले माई बाप। वो सरदार, हमने भिखारी है का, हमने मौनी में लाइ देत बा? जो बिजलिया, कुल घर में कितना धन हो, कुल लूट के लेके आओ। ठीक है सरदार। अरे नाही माई बाप, ऐसा मत करो। सरदार, ढेर का बहुत ढेर सा लगल बा हाथे में। का लगल हो बिजलिया? भैंसी गोबर। अरे भैंसी गोबर लेके आवे, सोना चांदी लूट के लेके आओ। झोला में भरल ला, हम कहे सोनवे चांदी वही उठाए लेके आए। हे राम खिलावन, चल स्कूलवा, बहुत लेट होत बाटे। चल, तैयार होत रहे। हाँ चल। हे राम खिलावन, जोन यार स्कूलवा हम कपिया कलमिया भाजे रहे, दे हमें। ना दे। अरे सारे, हम भाजे रहे, वही खातिर हमें मास्टर मैडम मारे रहे, दे सारे हमें। हट। हट। कहा थे बिजलिया, छोड़ दे झोला रे, बड़ी मार मारा। हम ना छोड़ब झोला, हमार कापी कलम चाही। कहा थे बिजलिया, छोड़ दे झोला, नहीं फाट जाई। फाट जाई का, हम कापी कलम लेब आपन। छोड़ दे। हे राम खिलौना, बिजलिया, तुन्हे का रगड़ा करते अरे? नहीं मास्टर जी, हमने तो मजाक करत रहे। हमने बहुत अच्छा दोस्त है। चल अच्छा स्कूले। हाँ, जात है स्कूले। अब्बा तो हम लोगन के बताई थे, चला। अरे हे चट्टा, तोहने दोनों के दोनों मिला लड़ाई करम तेज है। चल राम खिलौना उठ बताओ, इलेक्ट्रॉन किसे कहते हैं? मास्टर जी, इलेक्ट्रॉन किसको कहते हैं? इलेक्ट्रॉन इलेक्ट्रॉन को कहते हैं। चल अच्छा बैठ गधा, तै तो बहुत बड़ा सुअर है। बिजलिया, तै उठ बताओ, इलेक्ट्रॉन किसे कहते हैं? इलेक्ट्रॉन के के कहाले, नी तो हमें पता ही ना बाटे। चला कुछ भी बता दे, मास्टर जी कहाँ पता होई। मास्टर जी, गिरगिटान के भाई को इलेक्ट्रॉन कहते हैं। तै तो वैसे बड़ा सुअर है, जाहिल जपाट। चल बैठ। देखा ये पंचो, जिंदगी भर हम इन्हें कमाए के देहे पैसा, ए रखे गइन, आज हमार कौनो इज्जतिये ना हो घरे में। 2 साल से हमार पेंशन ना आवत है, कौनो इज्जत हमार घरे में करता ना हो केहू। का भय बाबू, उठा। का भय का हो? जौन तोहार मेहरी घर में बैठल हईन, हमें बेलना बेलना मारे से और घरे में से बाहरे निकाल दे। का था जो बुढ़वा तोर घरे में का बाटे, त साले देखत है। का करी बाबू, मारी तब देखाई के पड़ी। देखा ये पंचो, ई मौगवा अपने मेहरी खाली बात मानाला। चुप रहा, चुप रहा बाबू, नहीं मामला गंभीर होइ जाई। अब साले ये घरे हम एको मिनट ना रुकब। हमार बिजलिया रहल तो ई दिन हमें ना देखे पड़त। अरे बाबू, तू कहाँ जाबा, का ससुर कहीं कहा जा? अरे हमार भैया रहता है, आइए। का बे बाबू, कैसन तू झगड़ा करे बाट्या? अरे जवन इनकर नानी है, हमें घरे में से बाहरे निकाल देन, कहथिन जो बुढ़वा तोरे यहाँ घरे में का बाटे? तब का उन्हीं बाटे कुल घरा में, उन कैसे तोहे कहे नहीं से? रुका, हम उनसे पूछत बाटी, बियाह कायल बाटे तो रोज जमैयावन। उहे देख ले। बाबू हो। हाँ भैया बोल बिजली, हम तोर कुल बात मानब। बाबू, भौजी सही कहते, तू घरे में से बाहर निकरिया। देखा ये पंचो, हमार दोनों लड़िका साले नालायक निकरिया बाटे। ए, रोक, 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 रोक। का बा साहब? चश्मा पहिरे जैसे लगत है हवाई जहाज चलावत है, हमें चाप कुलाटी देते हैं। नहीं, नहीं साहब, तोहे चाप कुलाट हम कहाँ जाबे, हम जानत है ना, पुलिस के लंगोट बहुत लंबा होला। अच्छा चल, लाइसेंस दिखाओ। साहब, अबहिन हम नाबालिग है, हम कहाँ से लाइसेंस, हमरे पास ना बा। चल, तोरे पास लाइसेंस ना हो, गाड़ी साइड लगाओ, कब तक तै हमें 1000 रुपया ना कमवा देबे, तब तक ना तोका जाए देब। ठीक है साहब। को साहब, इतना लेट होइए, लेकिन कौनो भाई आवत ना है। रुका, अब्बे अइबे करियो, वैसे तहूँ आए रहा। अच्छा, अच्छा। ए, रोका, रोका गाड़ी। तै के हमें रोके वाला, जब पुलिस रोकता ना है? हम है तै काके काबिल बनत रे? चल कागज दिखाओ। तोरे पास कुल कागज, चला निकरा। ई तो हमें नकली नोट दे चला गए। हाँ साहब, तो चूना लगा दे सो। चला, कौनो बात ना, सबके लिए चूना लगाला।